No, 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 no. 500 रुपया बयाना टेंट वाले के देक बा, 500 रुपया बयाना भंडारी के देक बा, और 500 रुपया बयाना स्टेज वाले के देक बा। जयमाल, हाँ, 500 मांगे हैं। 18,000 का बुकिंग टेंट वाले का है और 16,000 का बुकिंग भंडारी का है, 10,000 मांगे हैं स्टेज वाले। यहरी राशन पानी के व्यवस्था अलगे से करे के बा। कुल मिलाए के मजे का कर्जा होइ जाए। अरे हे झिनकुक बप्पा, सुनत हा हो? का बा मलकिन? तोहरे तो जैसे कौनो चिंता ही नाहीं रहत है। बिटिया के बियाह परा बाटे और 24 घंटा टांग पसारे वाला रही है पलगा पे। का होइगा मलकिन? पहले तू उठ के बैठा तो बताई। लिया, उठ के बैठ गए बस। अब बतावा का बाटे? ई बतावा, दुइये तीन दिन बियाह रहिगा बिटिया के, तोहरे कौनो चिंता फिकिर बा कि नाहीं ना? देख लिया भैया, अब हमरे बिटिया के बियाह और हमें कौनो चिंता ही ना रहे। अब देखा इनका यह अंधियर। ए, कवन चिंता बा तोहरे? जब देखी तब टांग पसारे परा रहत है पलगा पे। अरे लाग तो हई मलकिन कुल व्यवस्था में, बयाना बट्टा सबका दई दे हई, जितना सामान लिए के बा उहो बुक कई दे हई। राशन पानी में गेहूं चाउर सब घरहिन का बा, बाकी जवन सर सामान खरीदे के बा ओके हम लिस्ट बनाई ले हई, सब आई जाए टाइम पे। काहे तू परेशान हयू? अरे वका कुल हम नाय कहत हई, वका कुल तो तुहे करे के बा, करबे करबा। तब और के थुकताई परेशान हयू मलकिन? अच्छा ई बतावा, बिटिया के बियाह परा बाटे, चार ठो नाता बाता आई है, गांव देश का मनई बटुरी है, तो ऐसे घर दुआरवा गंधात रहे, साफ सफाई कुछ होए कि ना होए? अरे तो मलकिन काव करत हू दिन भर, काहे ना साफ सफाई करती हू? अब चलिए हम बहिरे कुल काम देखी कि चली घर में साफ सफाई करी। जब बियाहे गौने के भीड़ नाई रही तब कई दियत रहन, अब हम चली बहिरे के भीड़ देखी कि घर का ही देखी? जा ताले मा से माटी निकुरवाई लावा, बढ़िया देवाली में लगाई लिया, कुल पोती पाती डरावा जा, लीप लिया जा, ललका दखिना हो के बलाई लिया। फिर भाई पटीदार कहिया कामे आई है, शादी बियाह परा बा, जा बलाई लिया अपने देवरानी जेठानी का। तू तो जात हू लबर लबर, काहे ना बलाई लेती? बड़ी देवराना जेठाना सुने वाली है, उन्हन वैसे घमंड में चूर रहत हिन, देवराना जेठाना सुनी है। अब यतना दिन से तू काव करत ही रहू, हमरे समझ में ना आवत। लाए के माटी अपन लीप पोती डराए हो तू अकेला। हाँ, जवन चार ठो हथिये बांधे, हथिये हमरे जियरा का। चली उनका चारा पानी करी, गोबर बहाई कि चली हम घर दुआर साफ करी। तो नींद भर का दिन हुआ थे, सूरज भगवान कहिया निकलत है, कब बैठी जाते पता ही नहीं चलत है। यही बनावत खाद गोबरे बहावत दिन बीती जात है। तब काव करी, काव करी, हमही बतावा। कहाँ मूड़ फोरी ली? चली बहिरे सामान जुहाई कि चली माटी लइके आई ताली मा से, चली लिपाई पोताई घर मा हम? हम तुहई नाई कहत हई करे का, हम ई कहत हई ना कि बियाहवा नचाने बाटे, काहे ना अपने दीदी के लियाई लौट्या? अइहें तो कुछ तो कराई लेइहें, कम से कम घर का साफ सफाई तो करवाई लेइहें। हमार बहिनी हर साल अउतिन रही ही, लेकिन ओकर बियाह होइगा, ओकर दुल्हा एतना खुर्रहट मिल गवा, उछिन्नी गाड़ा आवई नाई दियत है, नाई हम वही के बलाई लेत। चला ठीक बा, फोन करत हई, देखी अगर मौका होए तो उबे करे। अरे तो बियाह गवन परा बाटे, न मौका निकलिए का हुआ बरती एक दिन आई है। हाँ, हाँ, रह जा मोटका, हम फोन करत हई। हेलो, हाँ बिट्टी। अरे आज तेलुआई होए, आजे चली आवे। सबेरे से लिपाइया पोताइया होई जा, फिर संझा के तेलुआई होए। हाँ भैया, प्रणाम। खुश रहा बहिनी। ई कहन बहिनी, आज तेलवैया होए, आ जाओ ना अबू तोहरे सब जनी। अरे भैया, वही दीदी गई ना, मैं तो कल ही कहत नहीं हम जाबे। अरे बहिनी, वही तो अउती नहीं, लेकिन उनके बूढ़ा के फालिस मारी दिहे बाटे। अब उन्हें सेवा पाती में लागे हैं, बराती के दिन अइहें मौका निकाल के। अरे भैया, गंगापुरा वाली दीदी तो कहत रही हम तीन चार दिन के पहिले जाब। अरे बहिनी, मनहू खिया फोन किहे रहन, कहिन हमरे आलू बैठत बाटे, आलू बैठाइ ली, चना बैठाइ ली, तब आउब। हे बहिनी, चली अउतू, तोहार भौजी अकेले हई, अबही न माटी लागी बा घरे दुआरे में, न लीपा पोता बा, कुछ काम नाई भवा बा। अरे मोरी मैया रे, का करत रही भौजी? अरे बहिनी, अकेले जीव बाटे, बनावे, खवावे, सबका मांजे धोवे, गोबर पानी करे, चारा पानी लावे, गोरुन का एहम दिन बीत जात है, कब साफ सफाई करे, करतिन त रहत हिन। हम कहत हई न बहिनी, अपने बूढ़ा से और जीजा से पूछ ही ले, और पूछ के तैयार होई जा, हम आवत हई तनिका आने। चला ठीक बा भैया, पूछे पछुआ का बाटे, हम तैयार होई जात हई, आवा। ठीक बा बिट्टी, धरत हई फोनवा। का भा, आई है कि नहीं आई है? हाँ, जात हई लइके आवे। अब जा तू, जौन तुहे करे के होए तवन करा। अब हमार बहिनिया आई जाए ना, तब हाली हाली पूरा घर दुआर चमकाई दे मटकाओ। तोहरी खान लद्धर फद्धर नाई ना, हमार बहिनिया बहुत चरफर बिया। दुई चार दिन के पहिले काहे ना लियाए लाया? गोहूँ चाउर कुल बनावे के रहा, बनवाए लिहे होइत। अरे तब जात हई लावे ना, आ जाए तो अपन जौन करवाए होए तौन करवायु। इतना दिन तक केहू छुट्टी नाहीं रहत, 10 दिन के पहिले तोहरे घरे आके पहुँचा रहे। अच्छा, हम जात ही अपने बिट्टी के लावे, आ तिनची नीक नीक खाना वाना बनाए रहिउ। अरे बनाए तो हई दाल भात सब्जी रोटी चोखा चटनी। अब कहिया चली बिरयानी और उ बनाई पनीर शाही। अबहीं आई ना, चली इनकी ताई शाही पनीर बनाई, पूड़ी छानी। चली बहिनी पनीर और पूड़ी छानिन दे, तौने हमार नंदिया आवे त नीक नीक खाए के पावे त खुश होइ जाए। और कुल हाली हाली सारा काम करवाई लिए। बतावा हो बहिनी, नीक नीक बनाई दिहन, नंदिया हमरे खाए लिही चार थरिया और खाए के सोए गई। हम तो कहन बहिनी अइहैं हाली हाली कुल टहल निपटवाई लइहैं, तवन हो देखा बहिनी परी सोवत हैं, उनके माछी आवत जाती हैं, कुल काम चली हम करी। पूरे देवाली भर में माटी लगायन, गोबरी किहन, पोत्यन, पूरा अंगना लीपेन, पसारा लीपेन, दलानी लीपेन, अब यह दुआर लीपे बैठी है। इनका लियाई के लाए कौन फायदा भय बहिनी हमका? ये नंदी का देखे बहिनी हमार देइहैं बरत और कुछु नाहीं। हाँ नाहीं तो। ई नाहीं सोचत है बहिनी कि टहली के घर बाटे, दुनिया भर के काम बाटे, लावा हाली हाली काम कराई ली, तब वही लागे सोई। अहाँ, खाई ली चार थरिया, ओकरे बाद बहिनी परी गई बेडे पे। ऊपर से बहिनी रजाई ओढ़ी लिहिन। अब ना ननद के बोलैबै तोहार कसम, हम ना ननदी बोलैबै तोहार कसम, अब ना ननदी बोलैबै तोहार कसम, अंगना तुही से लिपौबै तोहार कसम, गोबर तुही से कछौबै सुना हो पिया, अब ना ननद के बोलौबै सुना हो पिया। चली बहिनी हाली हाली लीप पोत के छुट्टी कइली, अबहीं गाँव भर में तेलुआई जनावे के बा। लीप ली बहिनी तब के जाई एक दाईं गोहराई, कह दी बच्ची उठ के जा तेलुआइया जनाए आवा गाँव भर में, उठिहैं तो उठबै करिहैं बहिनी, नाहीं फिर हमहिन का जाए के परे। मारा बहिनी, ये ननदी जाए अपने ऐसी तैसी में, है नाहीं तो। चार जनी है, चार लुआ का। अब बूढ़ा, अरे, एतना बखान करिहैं अपने बिटियन का, एतना बखान करिहैं कि जैसे लागे दुनिया में सबसे नीक बिटिया ये नहीं कहाई है। हमारी बहिनी रही, बियाह नाहीं भा रहा, तुरंते कही, तुरंते 10 दिन के पहिले आए के फाटी परत रही और सारा काम कइ लियत रही हाली हाली, हमें कुछ करइन के नाहीं परत रहा। और यानी क्या बहिनी यहाँ जितना जनी सबका 18 दाईं चिरौरी किहन, तब नाहीं आइन कि टेम पे आई जाए। चली बहिनी लीप पोत के छुट्टी के करी, नाहीं बतलाब तैसे बतलातिन रहि जाब। ए, नाहीं तो। तो बहिनी ऐसे इतनी सूरज भगवान मारे अकतान रहा थे, वहरी निकरिहैं ना कि वहरी खड़ा है, ऐसे भाग रही है, का जानी कब जाए के बैठी जाते, पता ही नाहीं चलते। हाँ, नाहीं तो। ई नाहीं के धीरे धीरे जाए, लप से निकरिहैं भिनसार कइ दइहैं, लप से चला जइहैं संझा कइ दइहैं। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया। का बा बूढ़ा? का बा, हमरे जीव का आफत कइ दे हो एकदम। अरे मोटका जल्दी हियाँ आवा। का बा? अरे मोटका 3:30 बज गए, संझा हुए वाली बा, कई बजे तेलवैया करबू? देखत हई न अबहीं चौक पूरे है, न कोहली में तेल भरे है, न गाँव भर में केहू जनाए है। यही मेर बिटिया का बियाह करबू? बहुला त भेसरी मेहरारू बाई, एतना धीरे धीरे टहली करत है कि कुछ पता ही नाहीं चलत, दिन भर यही लगाई दियत है। और सबके घरी देखी थी चट्टे पट्ट में सारा काम होइ जात है, हमरे लगाए रही है घुसुर मुसुर लगाए रही है। का सूरज भगवान बैठ जइहैं तब तेलवैया करबू? का बूढ़ा का एतना डफरत यह, का हम मलर के सोवत ही नाहीं रहन है? सबेरहिन से भिरानी है यही सफाई में, लिपाई पोताई में। अबहीं जाए के घर दुआर लीप के एकदम फिट किहन तब जाए छुट्टी पाएन। अब जात रहन नहाए। नहाए वहाए ली तिनची फर्श होई जाई तब करी तेलवैया। जल्दी नहाए धोए के फट से तैयारी करा। अरे बूढ़ा नहाए के हम जात हई तैयारिये करे, वकर चिंता ना करा। हम ई कहत हई कि तिनची बिट्टी के जगाए दे तू, उठ के जातिन गउवा में जनाए अउतिन टोला पड़ोस में सबका तेलवैया। नाहीं अब्बे हम पूजा पाठ के सामान जुहाउब कि जाबे सबके घरे घरे जनावे। काहे नौनिया नाहीं बलाए हयू? नौनिया कह दे हो तू जना दे सबके खिया। कहा बूढ़ा, परजा पौनी अपने तू बंद कइ देहु पहिलवै से, तब का हमरे बलाए परजा पौनी आइ जइहैं? नौनी ऐसे नाहीं अइहैं। कहत रहिन तोहार बूढ़ा कहत हिन कि हमरे घरे नौन का जरूरत नाहीं ना, हमार बिटिया जनाए लेइहैं। तब कहा अपने बिटिया से जाए जनावे? अरे त काव करी, नेगे ताई हरदम हरदम ठनगन करत रही, वही मारा मिनहा कइ दिहन। उनका 500 रुपया दिया, धुअती दिया, सीधा दिया, गुड़ दिया, आलू दिया, यही दिया, वही दिया। जय दाई आवे तय दाई ठनगन करे। वही मारा त हम मिनहा कइ देहे रहन। हाँ त बूढ़ा मिनहा कइ देहे रहू त जा, जा अपने बिटिया के कह दिया, जा जनाए के आवे। जब से आई ही तब से खाए के परी सोवत ही है। का कहू मेटका? का कहू अब से कहा तो? यतनी दूर से हमार बिटिया आइ बाटे, थकी हारी बाटे, तिनची आराम ना करे, हैं? तोहरे खिया बिकानी बा? अरे बूढ़ा, हम ना जानत रहन, नाहीं हम बलाइन ना होइत, का करे अवइन लागिन ही। हाँ, जब एतनी थक गई रही तब। एक काम करे मटका, तू तेलवाई भतुआन रहइ दिया करे का। आवा बैठा, बैठा, आवा लड़ी लिया हमसे। हाँ, आवा, आवा लड़ी लिया। हम का लड़त हई बूढ़ा, तू ही तब भतुआन मचाए हयू। बियाह ना, हमरे घरे बवंडल हुआ बा, बवंडल। जय काम हुआ था, कुल काम में झाँव, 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 झाँव लगाए रही है बूढ़ा। अरे जब अकेले जियरा बा हमार तो धीरे धीरे करब, काव करी, फाट परी, मरी जाई, उखड़ परी? उखड़ परा मटका, करा चाहे ना करा। हैं, मरी जाती हैं, बिटिया के बियाह करत हैं मटका। हमरे सब चार चार बिटिया के बियाह कइ दिहन, कहूँ सास सुनाई दिहन, इनके मटका के पर्र बोली जाती बा। कैसे करी, कैसे करी? ए बुढ़ंचा, बिराई ना, एका बताइ दिया थई, हाँ। काहे ना पिराब ना मटकी, वैसे तोर सहुरवाई बा। चलिन जाए बूढ़ा, बताइ दिया थई, हमार खपड़ी गरम ना करी, वैसे हमार काल से मूड खराब बाटे। अरे न धरे कुछ बुढ़ंचा का, हरदम चौ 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 लगाए रही है। आई है हमका बिरावे। तुहसे कमी नाय है बूढ़ा, तोहरे पता होई। Oh, no, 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 no. नाच रही है मटका, नाच रही है। बियाह करती है बिटिया के। हैं? ना नानी माई याद आ गई तोहार तो कहियो। बुढ़ंचा नाही त न कुछ करे कहा इनका, न कुछ धरे कहा, तब आई के हमार खपड़ी गरम कइ के चली जात हिन। दू जनी हमरे देवरानी है बहिनी, ओनहु सब जनी एकदम लूका लाई है। एक महीना पहिले से जनाए रहन बहिनी कि चली आयु हो छोटका, दखिनाहा चली आयु, ललका चली आयु, दुनो जनी आई जायु, हमरे घर कुछ कमवा निपटुआई दिहु। लेकिन बहिनी जाओ कहा एक्को मिली झांका आई हुए। अरे आज हमरे बिटिया के हम हमरे घर के साफ सफाई करवाए दिहे होतिन और कुल काम करवाए लिहे होतिन, त का बिहान कवन के बिटिया के हम ना जाइत? लेकिन जब हमरे के हम ना आई न कौ जनी, त लुआठ जइहैं मटका के खिया। हाँ, अइहैं बलावे त वही लागे बताउब, जवन जवाब दियब ना कि उल्टे गोड़े भागिहैं नाचत के दुनो जनी। वही का जाने हैं, गई बूढ़ा नाचत के, अब जगइहैं अपने बिटिया का। हमहू जाई बहिनी, दू लोटा पानी यहाँ वहाँ डाल के झटपट नहाई ली और बैठी तेलुआई पे। अरे हिया बहिनी होत देखा, जा भैया बहिनी लोग का बताई, यही भाव भीरी में हम तो एकदम भुलाइन गए रहन, तोरे सबका नेवतवाई दिया का। त हे बहिनी, दीदी, माई, चाची, काकी लोग, भैया लोग, अब बताई दिया था यार, हमहू अपने बिटिया के बियाह ठानी लेहे है। हाँ, आज तेलवाई हुए, बिहान भतवानी हुए, और परसों का बारात आए। तब आप सबही जने सादर आमंत्रित हैं, सबका आवे के बाटे। आज भैया बहिनी तेल पूजन हुए, सब जने कटोरिया गिलास ले ले आवत जाए आप संझा के। हाँ, बताई दिया था, एक्को जने अगर बाकी लगाए तो फिर जान लिया जाए। हाँ, बाद में ई ना कहा जाए कि मोटका जीजी नेवतवई नाई दिही, तेलवइया बलौबई नाई किही। अच्छा चली बहिनी, चली हाली हाली नहाए धोए के फिट हो जाई, नाई तोहरे सब जने आ जाबा तो हम यही नहातिन रह जा। मुझे ईश्वर ने ये दिन दिखाया, मेरी बेटी का लगन कराया। मुझे ईश्वर ने ये दिन दिखाया, मेरी बेटी का लगन कराया। उहे निहात बा बहिनी, जब अपने नाय तो सपने नाय। हमार बहिन नाय आए बा तो हमार नंदिया वदरा पुजावती है सब जनी। कहिए से बहिनी जनाए देहे रहन कि बहिनी तेलवाई के पहुँच जायु, चाहे जैसे पहुँच जायु सब जनी। मान थई दुई चार दिन के पहिले नाय आए पाइन बहिनी, तो तेलवाई के तो पहुँचिन जाए के रहा। लेकिन चार चार जनी में बहिनी एक्को जनी आई नाय, उन्हीं छोटकी जनी आई है, त परी यहाँ बहिनी खाए के चार थरिया रजाई ओढ़ के परी यहाँ। ये तेलवाई जून होती बाटे, और गाँव के खिया जनाए नाय है बहिनी। अब जात है गाँव सबके खिया जनाओ तो वही लागे तेलवाई बैठब। अरे ए गंगाराम क माई, गंगाराम क माई हो। हाँ जिज्जी। अरे बहिनी, तू तो जाए के हुआँ छत बैठी गई, हमका देखियो त। अरे नाही जिज्जी, यही खर फैलाए रहन, उहे आए रहन उतारे। का कहत यहाँ? अरे बहिनी, तेलवाई जनाई के जात हई, आयु जल्दी, तेलवाई शुरू हुए वाली बा। ठीक बा जिज्जी, तू चला, हम आवत हई कटोरिया लइके। हाँ बहिनी, तनी जल्दी आयु, हम चलत हई और सबके खिया जनाई दी। हाँ हाँ ठीक बा जिज्जी, चला हम आवतिन हई। आधे से ज्यादा गाँव जनाई दिहन बहिनी, दुई चार घर और बचा बा, चली हाली हाली जनाई दी, फिर चली तेलवाई शुरू करी। आ जरा जाए बहिनी, तिनचिक ठंडी का हुए लाग के दुआरे मोहारे अपने देखात ही नाई ना। ये राम नारायण के माई का जानी कहाँ चली गई। नारायण के माई, ए राम नारायण के माई, रजाई ओढ़ के सोवत यहाँ का बहिनी? अरे कहाँ है हो राम नारायण के माई? अरे का बा जिज्जी, बड़े जोरे जोरे गोहरावती है। अरे बहिनी, कहाँ घुसरी रही हो? आधा घंटा से फाय फाय यही चिल्लात है। भुसवा मा से चना काढ़े गई रहन। चनवा बैठावे के बा आज ना, त हम कहन जाई निकाल लाई। बहिनी, अब संझैया कौन चना बैठउबू? अरे जीजी, आज निकाल के धई दिया भियवई के, अब बिहान सबेरा बैठाउब। त केथुक ताय बलाई हो जीजी, चनवा ना निकाले दिहु? अरे बहिनी, हमरे खिया यार तेलवाई हुए, हमरे बिटिया के बियाहवा नाय परा बा। अच्छा, अच्छा। हाँ, त तेलवाई हुए जात बा बहिनी, जल्दी आयो। ठीक बा जीजी, जाई जल्दी चनवा निकाल के धई दी, तब वही लागे आई। हाँ बहिनी, तनी जल्दी आयो, नाहीं तलवा दुआरे हमरे सब चली जाई, तू पहुँचबइ न करा। नाहीं, नाहीं जीजी, अब्बे आइ जाबे तुरंत। बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी, बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी, बन्नो तेरा मुखड़ा लाख का है, बन्नो तेरी नथिया है हजारी, बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी। सबके घरे त जनाए दिहन, अब चली अपने देवरनिया खिया तंची देख ली, काव करतिया है, अबहीं तक नाई निकरी। हाँ बहिनी, भाई पटीदार खिया जनाव बहुत जरूरी हुअत है, ना टेकुआई जात ही। हे अरे, हमका कहबई ना किन काहे के जाई, बड़ी बड़का होइत का भा बहिनी, जाई जनाए आई। चमेलिया के माई, ए चमेलिया के माई। का बा जीजी? ई बतावा छोटका, आज हमरे बिटिया के तेलवाई हुए, आवत जाबू कि ना आवत जाबू, कि रोज रोज चिरौरिन करउबू? अरे जीजी, आउब काहे ना? अब का बताई जीजी, यह भैंसिया जवन दुइ ठौरा लाए के बांध दीन, ये नहीं भैंसिया हमरे जीव का काल होई गईन। ना जीजी, तुहे कहे के ना परत, हम पहुँची रही तोहरे घर 24 घंटा। अरे हाँ, तो चल, बिया हम तुहे भैंस आवे का। चला ठीक। जैसे सब जनी वैसे हमहू करब पछवा, काहे घबराती है? अब का बताई जीजी, अब चाहे जवन कहा। चला ठीक है बाटे, कहा भाइये, जब कहे वाला करम करबू त कहबे करब। तेलवाई हुए जाती बाटे, अब एक हुए आए जायु। सोचे रहन हमार देवरनिया है, तिनची सहारा दई है। और ये सब जनी तो बहिनी पिछुआरे से बात करती हैं। हाँ? का बताई, एक जने से कहत रहन है कि अबहीं बियाह हुआ ना घई दिया, तब वही लागे भैंस लेके आया, लेकिन लाके हमरे जीव का काल बांध दीन। अब इनके कोयरन पाती से ना छुट्टी पाई, गोबरे पानी से ना जीजी खिया जावा ना करी थी हरदम। अब जीजी रिसियाई गई। चला, कौनो बात ही नहीं ना, अब तो गेड़ वेड़ छोल के लाके धई दे है 10-12 पूरी। अब बढ़िया पैरा वैरा बा, वो कटा के धई ले है। अब घास पात कुछ लावे जाए के जरूरत है ये नहीं ना। अब आराम से तेलवाई भत्तुआनी बियाही ले जाए को नहीं जिज्जिन के घरे रहब। है नहीं तो तब तक खुश होई है। ए कटोरिया वाला ले ली तो जाई तेलवाइया। आज तेलवैया हुवै मोरे अंगने मा, आज तेलवैया हुवै मोरे अंगने मा, हुवै मोरे अंगने मा, हुवै मोरे अंगने मा, आज तेलवैया हुवै मोरे अंगने मा। अरे हे बड़की जिज्जी, दखिनहा नाय आई का? अरे हाँ बड़की जिज्जी, तोहार छोटकी देवरनिया तबहीं अउबे नाई किहिस। यह देख लिया बहिनी, ऐसे हुआ थे पटीदार। बतावा, टोला मोहल्ला के पूरे गांव के मेहरारू आई गई, लेकिन वही ना आई है बहिनी। जब से बिटिया के बियाह ठाने हई बहिनी, तब से दोनों जनी अदरा पुजाए लेती हैं। पुजावा अदरा, हमरा समय आए तब बताऊ। आ जिज्जी, कवन अदरा पुजाए लिया थई? यही भीरी में जब बियाह ठान लिहे हऊ, तो कहाँ के का मौका रहे कि समय से पहुँची जाए। देखत यह बहिनी, दुनिया भर में सबसे ज्यादा टहल यनही जीव का रहत है, नाय मौका पउती। का करे अबहिन लागी हू? तेलवैया होई गए हुआ तब अउती हू। जब तोहरे जीव का बड़ी टहली बात। कहाँ दियर होई गए जिज्जी, अबहिन कुछ टीके टाके है ये नाय है। टीका टाका जिज्जी, एनहु टीका टाका जल्दी शुरू करा तेलवैया। चला तोहरे सब गावा बहिनी, हम टीकी। गौरी का टीका हो गणेश जी का टीका, गौरी का टीका हो गणेश जी का टीका। कुल देव कई होमिया कराऊ मोरे अंगने मा, आज तेलवैया हुवई मोरे अंगने मा। कुल देव कई हवन कराऊ मोरे अंगने मा, आज तेलवैया हुवई मोरे अंगने मा। कोहो बहिनी, तोरे सब जनी कटोरिया गिलास कुछ लाइन नाय है, केथुम तेलवा लाई लाई जाबो? अरे नाई जिज्जी, सब लाई लाई आए हैं अपन कटोरिया, ये पिछवा लुकवाए हैं सब जनी। अच्छा, अच्छा, तो ला बहिनी, अपने अपने आगे अपन अपन कटोरिया धरा, सबके कटोरिया में तेल दे दी। इहे हमरे बोले बिना रहाई सी नाई रहत। अरे पहिले नीक के टीक टाक लिया तू, गौरी गणेश का टीक लिया, भुई में टीक लिया, कलसा टीक लिया, तब वही लागे तेल दई जात है कि पहिले तेल दई दियाबू। अरे बूढ़ा पूजा करे बैठी। बैठी है, तिनची आराम से बताई दिया, कौनो जरूरी बा झौ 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 कई के बतावा? राम धे बहिनी, काव कही, ये बूढ़ा के मारा ना पूजा पाठ सुख से नाई कई पाई थी हम। अरे पूजा पाठ के काम बा, जब नाई कई पावत ही तवन सुख से बताई दिया। अरे जिज्जी, वो जनबई करत हू, उनका आदत शुरुए के वैसे बा, त का करे, उनके सुनबई करत हू। तिनची ध्यान लगाए के टिकतू टकतू नाई, हर साल भुलाइन जात ही। और का रे दखिनाई, दर्जन भर के दारा हो आइले है जिज्जी, हर सलिए बियाह परत है, तब भुलाई जात हिन कैसे करे के बा, कैसे नाई। अरे बहिनी, ये नहीं बूढ़ा के चक्कर में हम कुल भुलाई जाई थी, और कुछ नहीं, और तो यादे रहत। अच्छा गावा, तोहर सब जनी गावा, हम टीकत है। का गाई जिज्जी? अरे अन्ना बन्ना गौतू नाई? ये सब पूछती हैं सब जनी, जैसे लागत कि कौनो नौसिखिया हैं, अमेरिका से आए हैं। My dear बन्ना दुकान जाएगा, my dear बन्ना दुकान जाएगा, अपने बाबा के साथे ससुराल जाएगा, अपने बाबा के साथे ससुराल जाएगा। 24, 25 वो तो वाइफ लाएगा, 24, 25 वो तो वाइफ लाएगा, my dear बन्ना दुकान जाएगा। अरे दखिनहा, बिटिया का बियाह हुआ, बन्नी गीत गावा, तू तो बन्ना गीत झारे है। सब चलात है, चाहे बिटिया का हुआ, चाहे बेटवा का, सब चलात है। नाही बहिनी, बन्नी गीत अलग हुआ था, बन्ना गीत अलग हुआ था। अब बन्नी गीत गावा जब बिटिया के बियाह बात, तू ही गावा, हमरे ना आवत बन्नी बन्ना, कुल यक्कम गाई थी हम। अरे तो गौतू ना हो चटकीला भौजी, तू ही ना गौतू फिर। बन्नी बैठी आंगनवा के बीच, टपा टप आंसू गिरे। हाँ, सही का गायो दुलहिन, इहे वाला बन्ना गीत गावे के चाहे बिटिया के बियाहे में। हाँ, गावा, गावा। बूढ़ा का देखा, इनका तो देखिन कि हमार आधी देह झुराई जात है। वो तो कहा अलगे होई गन, तिनची सुख से है, नहीं बुढ़िया के जाति नरकई रहा। गावा हो, काहे बंद कैली हू सब जनी? एक दाएं पाँच से कह के तब के चुपाई जात हिन का जनी का। बन्नी बैठी आंगनवा के बीच, टपा टपा आंसू गिरे। बन्नी के बाबा जी अति समझावे, बन्नी के बाबा जी अति समझावे। बेटी ये तो है दुनिया की रीत, टपा टप आंसू गिरई। हो बेटी ये तो है दुनिया की रीत, टपा टप आंसू गिरे। बन्नी बैठी आंगनवा के बीच, झरा झरा आंसू गिरे। हाँ? यह देखा बूढ़ा का गुण, रोवाई वाले गाना में पाँचा ऐसा दांत काढ़े हैं। अपने बिटिया के विदा करत रही तब तो जवन फफक्का मार मार रोवती रही बूढ़ा, और नतिनी के बियाह बाटे त पाँचा ऐसा दांत काढ़े हैं। सही बात बा बहिनी, जकर बिटिया विदा हुआ तू है जानत है, दूसरे के कवन फर्क पड़। वैसे नतिनियन का कटर कटर लगाए रहत ही बूढ़ा दिन रात, ये तो चाहती न होइहैं चली जाए जल्दी। हाँ? हम तो कही थी बिटियन के बदली बुढ़िया केहू लियाई ले जा तब छुट्टी मिलत। हाँ? भैया बहिनी, तोरे सबकी आरी बगल केहू बूढ़ खाली होए ना तो हमका बतावत जाए ईमेल कई के। यही लगन में बुढ़िया का अबकी विदाई करवाई दी, छुट्टी मिले है नहीं तो। No, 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 no.